दिल्ली देहलिस दिल के दर्द, गइले कमाए घर से मरद। सौतिन पे जाके लोभा गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला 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 गइले राजा जी। जानती जो पहिले न जाए देती दिल्ली, घर ही में रखती लगा के भले किल्ली। मुखवा के धूर हम आचर से बहारती, ललकी चुनरिया अपन सैया के ओढ़ौती। लंबी चोटी में लपटा गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी। वाह दखिनहा वाह, तू तो कमाल कइ दिहू आज। का होइ गे जिज्जी? माने तू इतना मस्त गाना गायू कि तोहरे पिछवाड़ा खड़ी है कि खाली हम गाना सुनत रहि गेन। हम खोइ गेन गाना में, हमें पता नहीं। भले कहूँ सीढ़िया पर से झमलाए गिरे नहीं दादा हम। अरे जिज्जी, चुटकी ना लियो, सीढ़िया पर की ढिमलाए गिरी नहीं। अब यह लियो, चुटकी लिए था। अरे चुटकी नहीं लिए था, हम सही कही था। इतना मस्त गाना गावे थियो, तू तो स्टेज प्रोग्राम करे भरे गावे थियो। अब जिज्जी ऐसा है ना कि हमार गाना में खाली नीक है, सुरतिया तो भगवान देहिन नहीं हमें। एक नाते जिज्जी हम स्टेज प्रोग्राम में नहीं जाइब। अब ललका के नाइन हमू चमकी हुए, लटकाए झटकाए हुए चार ठो बार। सुंदर गाल हुअत तो जाइत हमहू ठुमक ठुमक के गावे। अब जिज्जी हमें के सुनी, के हमार देखी, के हमार गाना सुनी? हाँ, इहो बात है रे दखिनहिया। आजकल देख लो दीदी, यूट्यूब पे देख लियो, फेसबुक पे देख लियो, जेकर सुंदर सुंदर गाल है, तही के बढ़िया से वीडियो चलत बाटे। चाहे वो सिंगर हो, चाहे एक्टर हो, चाहे वो चाहे जे हुए। आ जे उतना सुंदर नाई है जिज्जी, चाहे ओकरे अंदर चाहे जितना कला हुए, लेकिन केहू देखे ही नहीं जाई ओका। कला के कदर नाई रही गे हमारे जिज्जी। सही कहत रहे दखिनाही, सभे तो नाई, लेकिन जे सुंदर रहा तो 90% तो वही चलत है। लेकिन एक बात है रे दखिनहिया, तब तो हमहू के मशहूर होए के रहा। काहे सबसे सुंदर एमन हम ही लागित है। नहीं बड़की जिज्जी, तू मशहूर हो। सबे कहता कि गारी हम सबसे फास्ट गारी वही दिए थी ना। वही बड़की जिज्जी, उनसे फास्ट गारी केहू नहीं दे पाई। अब बहुते चुन चुन के गारी देथिन, बहुते नीक नीक गारी बड़की जिज्जी। अब यह है तू गारी मशहूर ही जिज्जी। भतरा काटो नहीं ते। तू तारीफ करत कि हमार बुराई करत हियो? अरे जिज्जी, तोहार बुराई करे के हमारी हिम्मत है? आज भंडारा है, आज भंडारा है, आज भंडारा है, आज भंडारा है। ई कौन गाना हो रे कलुआ? बड़की अम्मा, गाना ना, ये बताई था हम सबके। अरे दखिनहिया, उठा तब तसला वसला, हमरहू चला जाए। बड़की जिज्जी का कही, तू ना आए रही, हम ऐसे गए रहन, लई आए हन। ये कुल का है, देखो, एक कटरा पूरी, पकौड़ी, अब बूढ़ा खती खाली दही में दाल भात बना दी बस। कहो भतरा काट दखिनहा, तू है जो हमारी लपेट के लेके चली जाए। ई बताओ, जब कहूँ भंडारा रहा, चाहे जिगिरिया रहे, चाहे फलाने, चाहे ढकाने, चाहे जहाँ कहूँ भी रहे, हम तुहे बताई था। अरे बासी बस्ती तक भंडारा रहा, तब हम तुहे बताई था। 100 रुपये किराया दे के चला जाता है, ले आवा जाता दो तीन टाइम के खाना। अब तू ये पोखरवा गई रही, तब काहे नहीं हमें बताई, हाँ? ए जिज्जी, जब भंडारा उंडारा के नाम सुनी तो ना, तू कठरवा ले लेई था, डल्लुआ ले लेई था। ई कठरवा में पूरी भरा लाई था, डल्लुआ में सब्जी भरा लाई था, आराम से अपन झुलावत झुलावत लेके चली आई था। अब बढ़िया से दो तीन जून खावा जाता जिज्जी। नहीं, नहीं, कुल बात छोड़ो, ई बताओ, तू बताई काहे नहीं कि भंडारा रहा? अरे हमार जिज्जी, हम कहन तू पहले भी गए होबू, भंडारा के नाम सुनते घरे तू भागत रही खड़े उतान। ना गोड़ देखो, ना हाथ देखो, जौने सामान पाओ तौने सामान लेके भागत रहो जिज्जी। तब जिज्जी हम जानी तू गई होबू, एक नाते हम तुहे नाई बोलाएन जिज्जी। एक बात बता दी दखिनहा, खाली तोहारी बहानेबाजी हुए। हम तुहे बिना बोलाए कोनो भंडारा में गए नाई है ना आज तक। अपनहु कचर कचर पूरी भरी था और तोहरू तो जनी भरवा देते तसला भर के। सब्जी भरवा देते, खीर, हलवा, पूरी, जौन रहत तौन कुल भरवा देत है। अब बताओ ले हाल, आज भंडारा रहा और तू हमें बुलाई नाई, चली गई अकेले नहीं। हमहू जाके खाना लेके आइब, कहूँ खाना नहीं मिली या नहीं मिली तो जिगिनिया से लेके आइब, मिली खाना। लेकिन हाँ याद रखो, फिर बताइब कब तुम भतरा काटो खाना लावे के, बताइब तुम्हें। कहो दखिनहा, तू चली गई भंडारा खाना ले आई, लेकिन हमें बताई नहीं। का भवा ललका, तुहू गई ले आई, नहीं बताई हमें? अरे हमार जिज्जी, हम लई नहीं आयन, हम जानते नहीं रहन। वो तो हमार पिंकी गरी लावे, तो हम कहन बच्ची तनी कठरा ले आए होते, तो कहिस मम्मी खनवे नहीं है, तो गए वहाँ देखेन खनवे नहीं सही में। कुल खतम, हंडी बटली माज धोए के लायक दुआरे धराई गया कुल। हम कुछ नहीं जाने, अब हम कुछ नहीं जाने। हमें दक्षिणा चाहे जहाँ से लाई खाना दिए, अब हमें चाहे जहाँ से दिए, हम कुछ नहीं जाने। बताओ, भंडारा खाना हमें मिलवे नहीं किया, खतम होइ गया। अब हम नहीं जाने, हमें दक्षिणा खाना दिए। जीजी, ऐसा है ना कि ये तू खाली बड़े जनी कह दिए ही खा ली है। हम ले आए साइगरे खाना। हमें पूछे के बाटे जानियो, लाला दुल्हन खाली ये कहे कि बड़की दीदी खाना वाना नहीं इनका का है। दक्षिणा एक कटरा हचकौआ पूरी, एक बाल्टी सब्जी, आधा बाल्टी खीर और आधी बाल्टी हलवा लेके गए हैं। तब हम तोहरे के यहाँ आए हैं कि चले थोड़ा बताई था कि कहो दक्षिणा, हाँ? हमसे कौन दुश्मनी तुहर रहा? जौन भंडारा में तू हमें बुलाई नहीं कि चली खाना ले आवा जा। अब जीजी चाहे जौन बोल लियो, भुलाए गए, नहीं याद रहा, नहीं तो हमहू तोहरे सबके साथे जाए तो पैबे नहीं करी दे। लेकिन जीजी जब हम आए रहन तो एक डेग पूरी हचाका धरा रहा, एक डेग हचाका भर के सब्जी धरा रहा, आधा डेग हलवा धरा रहा, एक डेग खीर धरा रहा। हाँ तो ऐसा हुई जब दक्षिणा वाल भर भर कटरा पूरी खीर हलवा कुल लेके जइहें तो ई तो माता जी के बस के है कि सबके अटावे ई मेर के, ना तो केहू के बस के नहीं है कि ई मेर अटाई दिए। लेकिन सुन लो दक्षिणा, आज के तारीख से जो कहूँ तू जाओ भंडारा लंगर कुछ भी बटत रहे तो हमें बुलायो, और हम कहूँ जाब जो तो भतरा काटो तू हम नहीं बुलाई। ई काहे जीजी? ई काहे नाई? एका हूड़ पटाई थे जानो। जय दाई तू हमें नहीं बुलाओ, तय दाई हमू तू नहीं बुलाई। तुमसे पहले जीजी हम जाने रहा, पता लगाए रहा कुल। हम खुद ले आए पूरी हलवा, फिर दोबारा चला तोहरू सबके साथ ले आए।